दखिनहा, ओ दखिनहा, कल्लू की मम्मी किधर हो? देखो तोहरे कती हम सरप्राइज लेके आए हैं। कल्लू की मम्मी, ए कल्लू की मम्मी, कहाँ चली गई, देखात नाही। कल्लू का मम्मी। जाने दीजिए, आप भी पता नहीं क्यों शोर मचाए हैं। आपका घर है ना ये, तो क्या उनको बुलाने की क्या जरूरत है? चलो अंदर, हम लोग आराम करते हैं, इतने दूर से थके मांदे आए हैं, क्या जरूरत है उनको बुलाने को? ओ मेरी डार्लिंग, मैं जानता हूँ डार्लिंग कि हम लोग थक चुके हैं, इतने दूर से थके मांदे आए हैं, अब आराम की जरूरत है, पर उसको बताना भी तो जरूरी है। अभी अचानक हम लोग को घर में देखेगी तो क्या सोचेगी? हार्ट अटैक से ना मर जाएगी। तो इससे पहले कि द्वार पे ही खड़े हैं तो आराम से देख ले, सुन ले, जो भड़ास हो अपने दिल में सब निकाल के फेंक दे, तब हम लोग आराम से निश्चिंत से जाएंगे, रूम में सोएंगे पंखा चला के। वैसे भी पंखे की तो बहुत ही जरूरत है, बहुत सारी गर्मी लग रही है जब से गांव में आए हैं, बहुत गर्मी लग रही है। उतना तो शहर में गर्मी नहीं थी, हरदम एसी कूलर में रहते थे ना, बहुत अच्छा लगता था। डार्लिंग, इधर ज्यादा दिन नहीं रुक पाएंगे, हमें गर्मी बर्दाश्त नहीं होती है बिल्कुल। ये तो ना जाने कि ये हुआ है। अरे तो डार्लिंग, तू पहिले से हॉट हो, एक तो इतना हॉट सूरजो है या शाहिद, तो गर्मी नाहीं लागी तोहरे? यही से तो तुहसे हम बियाह करेन हॉट के नाते। इतनी सुंदर है तू कि का बताई। और सबसे सुंदर तोहर बॉडी है, बॉडी। बड़ी गजब का कपड़ा लत्ता पहिरेलू, सही में बहुत सुंदर लागेलू, एकदम स्लिम बॉडी है तोहर, स्लिम। सच में? ई त हमार पापा हुए। ई का हम सुनी था? बियाह कइली नी हॉट मेहररुआ से, बियाह कइली। अब तो मम्मी का, बड़की अम्मा का, ललका चाची कुल बात बतावे परी। जानती है ना जनी कहीं हम छुआरे। ब्लॉक लावे परी, जाई तो ब्लॉक लेके आई ताई। दिखाई दी थे आँखी से उनके, का होई गए दादा, का होई गए, हम तो बिन बाप का होई गए रे बापा ई। अच्छा घमाचू, तो और क्या अच्छा लगता है तुमको हमारे में? अरे घमाचू का सुनीता, तोहरे में हमें कुल अच्छा लागत है। एक तो एक जौन पियरका बरवा बाय, बहुत सुंदर लागत है तोहरे ऊपर, एकदम खिलत है, खिलत है। तू एकदम लाजवाब लागत हो, बेमिसाल लागत हो, तोहर कोनो मिसाल नहीं है, इतनी सुंदर लागत हो दादा। वाह, गलवा देखो चम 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 चमकत बाटे। अरे मेरे घमाचू, तुम पियरका पियरका बरवा क्यों कहते रहते हो? ये पियर बार नहीं है, नो, वेरी बैड। ये तो हाइलाइटर है, मैंने इसको हाइलाइटर करवाया है। मनी खर्च हुआ है अपने बालों में, मैंने मनी खर्च किया है। फिर पियरका पियरका मत बोलना, ये हाइलाइटर है, ब्यूटीफुल लगने के लिए मैंने करवाया है कि मेरे फेस पे ना ये हेयर खिले, इसी वजह से मैंने येलो करवाया है। समझ गए ना घमाचू? तुम भी ना एकदम पगले हो, एकदम दर पगले हो, क्या बताएं अब। कुछ भी हुआ, लेकिन है तू बहुत सुंदर, स्मार्ट है तू, एकदम स्मार्ट। जैसन मेहरारू चाहत रहा वैसे तू ही, एकदम ब्यूटीफुल, वेरी ब्यूटीफुल हो तू। और एक तो हमरे मेहरारू रही दादा, का कौन फूटा किस्मत करम रहा कि हम ओसे बियाह कइले। एक तो एक ठो करियठा पैदा होइ गया ओसे दादा, उ तो दर करिया, जैसे कोयलवा करिया होत है, वैसे वो करिया बा दादा। ओका तक नहवावत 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 थक गएन, मेर मेर का साबुन लगवाएन, लेकिन उ गोरहर नाई भा करियठवा कलुआ। अब चलो हम सूर्यमन करे रहे, लेकिन जौन हमार मेहररुआ ही घुघुटारी ओका सब कहाला, गरियावाला, कच्ची कच्ची गारी बर्दाश्त कइ लेली। उ ना कब्बो ब्यूटी पार्लर में तक कदम नाई धरे हुए। और झौलाहिन झौलाहिन बार है। हमेशा सजी संवरी रहती, नथिया बेदिया हार हबियल दादा रे दादा। हमें सिंपल सादा मेहरारू पसंद ही। अब उ हरदम अगला पल्ला पहिरे, साड़ी 7 फुट का लपेटे, यहाँ उहाँ चली देहातिया नियन, एकदम दर देहातिन ही दर देहातिन दादा। एक बार तो बोलेन जींस पैंट पहिले, अच्छा तोका घुमाए लाई। कहती, "जींस पैंट का?" वो था दादा रे दादा रे मोरी माइया, हम जींस टॉप पहिरब, कल शर्म है ना, कुल हम थोड़ थाड़ थोड़ी ना दियान, हम मर जाब जींस पैंट नाई पहिरब, नाई पहिरी। आ तू तो कुल चीज पहिरा रही, तू हमरे मन का ही हो, हमारे राजा, तू हमारे मन का है। देखो बार बार कलर कराई हूँ, एकदम मारे हूँ, गजब कराई लिया हूँ। ओहू से कहिला कि करवाई ले, नाई सुनत रही। बहुत थक गए रहे, ई से बियाह कइले कि कुछ हमरे मन पे तो हुआ है। हमार उ बात तनको नाई माने। हम सोचत रहे फैंसी बन के रहे, लेकिन फैंसी टाइप के ना ही, देहाती नहीं, वो भुच्चरी है। ई नाते हम शहरी लड़की से बियाह कइले, हम शहरी लड़की से। तो राजा, उसको भी रखोगे मेरे साथ? अरे वही तो ताकत का हुई मम्मी, चलो चलो आज उन्हें बताई था हम, बाप हो तो का से, आते नाम छुआरा बनाई। अरे नहीं कल्लू, रुक जा बाबू हमार, रुक जा, मैं सुन लिया दे, रुक जा। तो मेरे स्वीट हार्ट, ये बताइए, मैं आ गई हूँ आपके जिंदगी में, तो क्या उसको भी रखोगे? ऐसन तू बात करत ही जाने मन कि का बताई। अब रखे तो पड़बे करी, कैसे ओका छोड़ दे, तहीं बताओ। जब हमरे ओकरे जरिया से टुकरिया ठा पैदा होइ गए, पता नहीं केकर औलाद हुआ, पता नहीं हमारा औलाद हुआ कि केकर औलाद हुआ। जब हमरे माथे पड़ी गया ना तो रखे पड़ी, छोड़ नाई मिली। कैसे आई बताओ, जर जमीन हमार गउँवा में बाटे, घर दुआर गउँवा में बाटे, ओका छोड़ देब तो कैसे मुँह देखाई गउँवा वालन के? तो ही से ओका रखे के पड़ी। तो उ गाँव में रही, हम तुहें लेके शहर में रहब। मंजूर बा ना? बिना मंजूर किए स्वीटहार्ट हम तुम्हारे साथ भाग आए शादी करके। अरे मेरे जानू, मुझे सब मंजूर है, बिना मंजूर किए थोड़ी ना शहर से भाग के गाँव आए हैं, तुम्हारे साथ शादी किए हैं। ओ मेरी पियरकी डार्लिंग, हमको लग रहा आएगी नहीं अभी। अब चलो हम लोग घर में चलते हैं। ए कलुआ के बप्पा सप्पा, पियरकी बरवा वाली के लइके वहीं ठाड़े रहे, उन्हें पर पैर का झोंटवा में ना आग लगाई दिया। कलुआ तोर बपवा हुआ घमचुआ? बड़की अम्मा, वो सार नहीं का हुआ, हमरे मम्मी का धोखा दे दी थी। देखो, फैंसी लड़की से होट मेहरारू से बियाह कइके आया है। छोट छोट कपड़ा लुगा पहिरा के लेके आए बाटे। वो सार वो। जाओ हमार देवरू घमाचू, कुल उम्मीद रहा, लेकिन तोहसे ई उम्मीद नाई रहा कि तू ई करम करबो। शरमाने नाई कि हमरे इतना बड़ा लड़िका है दादा, और तू बियाह कइके चला आया। अरे बाप रे बाप, हम सपना तो नाई देखी तरिया लाले की, सपना तो नाई देखी त ई काव कइके काव रचाए के आए हैं रे बपाई। ई तो हमरे दखिनैया के जिंदगिया खराब कइ दीन। अरे बाप रे बाप, हम सपना तो नाई देखी तरिया दखिनैया। तू तो जिंदगनिया खराब कइ दीस रिया घमचुआ, खराब कइ दीस। अब ते कहाँ जाबे, कहाँ तोर पैठारी लागी? ई तो दूसर मेहरारू लइके दिन दहाड़े चला आए घमचुआ दही जुरुक पुतवा। अरे हमार मैया रे मैया, बपाई रे बपाई, कलुआ के बपवा, दूसर बियाहवा कइके लइके चला सौतिनिया रे ददाई। कौन गलतिया भय रहा हमसे कलुआ का बप्पा, कौन गलतिया भय रहा दादा, तू हमें धोखवा दे दिहो, सौतनिया ले आयो। हम फैंसी ना रहन तो बतौते हो, हम अपने आप का ही बदल लियतन, लेकिन तू हमसे काहे गयो रूठ, ब्याहवा काहे कइ लियो दूसर दादा, काहे कइ लियो सौतनिया ले हमरे मुड़ी पे। अब हम नहीं जियब, हम मर जाब दादा, हम मर जाब। सीता माता, या धरती माता, फाटि जाओ धरती, फाटि जाओ, हमें समाइ लियो, जैसे सीता मैया का समाइ लियो। या सीता मैया, हमहू के ले चलो अपने साथे, हमहू के ले चलो, अब हम नहीं रह गए धरती पे, हमहू के ले चलो। अब का हुई हमार ददाई, हम तो बर्बाद होइ गए, लुट गए। अब हमरे आगा पीछा केहू नहीं रह गया, हमरे कलुआ का सिवाय रे बापाई। अब का हुई, अब का हुई, मर्द नाई बा दुनिया में तो जाने केहू नाई बा। मर्दा तो हमार दूसरे का होई गया, हमरा सौतनिया का होई गया, हम कहाँ जाई? अरे है दखिनाही, दखिनाही रे, परेशान ना हो दखिनाही, जौन कुछ लिखा रहता है जिंदगी में हुए हुआ था ना, परेशान हो, कुल ठीक होइ जाई, कुल ठीक होइ जाई रे दखिनाही, कुल ठीक होइ जाई। यही कहती रे दखिनहिया, परेशान ना हो, ना हो, तोरे आगे एक ठो लड़का बाटे, तही इतना परेशान रहबे तोका कुछ होइ जाई तो कलुआ कहाँ जाई रे? बिलाए जाई कलुआ, बिलाए जाई, ओकर जिंदगनिया बिलाए जाई। ना रुआ रे दखिनहिया, ना रुआ, जौन लिखा रहता तौने हुआ ता हुई जाए दे। नाहीं तो का मनिहे जनिए ते खुदे बने बाप महतारी दूनो कलुआ काई। हम कैसे बन पाई बाप महतारी दूनो? जबबवा ता दियक परी कलुआ के बपवा काई, जबबवा दियक परी। बोलो कलुआ के बप्पा बोलो, जब तू हमें छोड़े के रहा, हम अपने जिंदगानी से निकाले के रहा, ई पियरकी बरवा वाली के लावे के रहा भैंसिया काई, ता काहे, काहे लड़का पैदा करायो? काहे लड़का पैदा करायो? काहे कलुआ के दुनिया में लइके आयो? अरे डार्लिंग, तुम कुछ बोल नहीं रहे हो, तुम्हारा कॉलर पकड़ी है। देखो, कही तो कायदे से हमार कलरिया छोड़ दिया। और जौन कहत हो ना, कलवा के काहे पैदा कराए दियो, ये हमार गलती हुआ, ये हमार गलती हुआ। और क्या जाने, क्या जाने हमार गलतियों ना हुआ, ये पता नहीं हमारा औलाद हुआ कि केकर औलाद हुआ, क्या जाने हमार औलादे ना हुआ। तब कलवा करिया अट्ठाईस पैदा भा है, ना तोरे में लागत है, ना हमरे में लागत है, यानी कि दूसरे का हुआ केहू का, ये दूसरे का औलाद हुआ, हमारा औलाद नहीं हुआ, करत हो, हमारा औलाद नहीं हुआ। का बोला सारे? का बोला? रुक जा, तोका दिया पर या तो तू हम थूरी दी था, रुक जा।